कम समय में लोगों के दिलों में राज करना शुरू कर दिया है। दोस्तों, इनका फेसबुक और यूट्यूब चैनल है। इन्होंने जो है फेसबुक और यूट्यूब पर फनी वीडियो बनाते हैं और इनका जो है फनी वीडियो मिलियंस मिलियंस में व्यू जाता है। आज हम उनसे मिलाएंगे और इसके बाद यह जानने का प्रयास करेंगे कि उन्होंने किस प्रकार से संघर्ष कर इस मुकाम को हासिल किया और उनके, मतलब कि जब उन्होंने फेसबुक और यूट्यूब चैनल शुरू किया तो क्या-क्या परेशानियां या क्या-क्या दिक्कतें आई, किस प्रकार से उन्होंने शुरू किया। आइए मिलवाते हैं। ये आप सामने देख रहे हैं, यह उनका घर है। जो है उनसे ही हम आपको सीधा मिलवाते हैं। ये उनका घर है, आइए हम मिलवाते हैं। जैसे कि देख सकते हैं, इन्होंने किस प्रकार से जो है फनी कंटेंट में लोगों के दिलों में राज करना शुरू कर दिया। हम इन्हीं से बात करने का प्रयास करते हैं। भैया, अपना शुभ नाम क्या है? प्रमोद कुमार दुबे। अच्छा, मतलब पीके अवधी कॉमेडी का चैनल आप ही चलाते हैं? जी, बिल्कुल। अच्छा, तो ये अपना घर है? ये हमारा अपना घर है और बगल में हमारे काका जी का घर है, कॉमेडियन। अच्छा, इनके भी वीडियो काफी वायरल होते हैं, हैं? बहुत, बहुत। अच्छा, ये इनके मतलब कि काका जी का घर है। हाँ। बाकी मतलब कि आपकी टीम में जो लोग काम करते हैं, वो सब अभी इस समय कहाँ पर हैं? ये सब बाग में है, वहाँ पे अभी रील बनेगी ना, वीडियो बनेगी। अच्छा। सब वहीं पे हैं। चलिए, आपको वहीं मिलाते हैं। अच्छा, चलिए, अभी हम जो है बाग में जो है ये शूटिंग कर रहे हैं, तो हम वहीं चलते हैं। इनके टीम में जो लोग हैं, उनसे भी मिलवाने का प्रयास करते हैं। उसके बाद फिर अच्छी तरीके से बात करेंगे और यह जानने का प्रयास करेंगे कि किस प्रकार से इन्होंने जो है यह काम करने का फैसला किया या यूट्यूब पर आने का फैसला किया। ठीक? ठीक, चलिए आप लोग को। अवधी कॉमेडी की टीम है। भैया, अपना शुभ नाम क्या है? प्रमोद कुमार। अच्छा, ये सभी लोगों का पहले हम परिचय करवाते हैं। भैया का नाम प्रमोद कुमार जी है। भैया, अपना शुभ नाम? भैया, अंकित कुमार तिवारी। अच्छा। जी। भैया जी का? अरविंद कुमार दुबे। अच्छा। उर्फ काका। अच्छा, उर्फ काका। काका। अच्छा, काका जी भी काफी वायरल चल रहे हैं इसमें। जी। भैया जी, इनका तो एक दारू वाला सीन बड़ा वायरल हुआ था, किक मार रहे। अच्छा, सुनील कुमार दुबे जी। जी, लल्ला। अच्छा, अच्छा। भैया जी अपना? पवन कुमार दुबे उर्फ गुड्डू दुबे। अच्छा, अच्छा। हाँ। जैसा कि देख सकते हैं, ये सभी लोग, ऐसा नहीं है कि ये जो शांति से बैठे हुए हैं, ऐसा कुछ भी नहीं है। इन सबके वीडियो में मिलियंस व्यूज जाते हैं, ठीक है। दादी जी को आप देख सकते हैं, दादी जी भी खूब वायरल चल रही हैं इस समय। दादी जी, जो है, आपको कब शामिल कर लिया इन लोगों ने? शामिल कर रहे हैं। नहीं, नहीं, कब आपका शामिल कर रहे हैं ये सब टीमिया में अपनी? नहीं, नहीं, जब से बनाओ तो तब शामिल करें। अच्छा, तोहार कौन डायलॉग वायरल है दादी, बताया जाए तो? भगवती बटू। हाँ। बहुत दादी ही बताओ, जो टीमिया में शामिल करे हैं, तो मतलब कि जबरदस्ती पकड़ लाए हैं, वीडियो बनावे लागे हैं कि अपने मर्जी से आई है? नहीं भैया, एक दिन जबरदस्ती पकड़ लाए हैं। हाँ। तो बनावे लागे, तो हमको अच्छा लागे, तो बनावे लागे, नात बेटवा है ये हैं। अच्छा। हाँ। ये हमार दादी है। अच्छा, हाँ। अच्छा, ये आप दादी है? हाँ, हमार दादी। अच्छा। हाँ। सब परिवार के हैं, मतलब। ये सही, अच्छा। असली साढ़ू है हमारे। हाँ। अच्छा। हमारे साढ़ू भाई है ये। हाँ। साढ़ू का रोल कुछ ज्यादा चलता है साइड पर। अच्छा। हाँ। आप सबके सहयोग ऐसे बना रहे अगर पब्लिक के हमरे, हाँ। तो हम पूरा ऐसे आनंद दियत रहबे, हाँ। और पूरा एकदम सेवा करत रहब सबके। अच्छा, ई बतावें, जैसे आप सबके टीम तैयार भए हैं, हाँ। तो मतलब कि कौने प्रकार से टीम तैयार भए, कैसे सब मतलब कि जुड़त गए हैं? बस वैसे सब जैसे लाग रहे हैं, ऐसे मजे मजे। हमरे दुबे जी, प्रमोद दुबे जी सबसे पहले शुरुआत नहीं किए हैं। हाँ। ओकरे बाद फिर ऐसे हमहू सब यहीं रहत रही ने। आरी बगली मजा ली, पहले हमहू सब मजा लियत रही कि हाँ, का वाय करता है, का वाय करता है। ओकरे बाद फिर हमहू थोड़ा आनंद आवे लाग, तो भाई लाओ, लाग जावा जाए। अच्छा। वो हिसाब से हमहू सब जुड़ गए। भैया, ऐसा है, अच्छा। हाँ। हम लोग जो है, पहले तो लगभग 2-3 महीने बहुत मेहनत किए हम लोग। अच्छा। काका जी, हम लोग बहुत मेहनत किए, यहाँ बनाए वीडियो, कई कई जगह जाके बनाए वीडियो। अच्छा। लेकिन धीरे धीरे हम लोग के, मतलब, जो पब्लिक पसंद करने लगी, हाँ। फिर वीडियो हम लोग की वायरल होने लगी, और फिर और पब्लिक, हम फिर तिवारी जी जुड़ गए, हमारे लल्ला जी जुड़ गए, सब पूरी फैमिली ही है। अच्छा। फिर सब लोग साथ में वीडियो बनाने लगे, भैया सब लोग पसंद कर रहे हैं वीडियो को। हाँ। और भैया बहुत बहुत धन्यवाद सबका, इसे सपोर्ट करते रहे आप सब। अच्छा, ये बीच में भैया ना, हाँ। सब बोली बहुत काटत रहे। हाँ। गाँव वाले कुछ जने कहे, "का वा करता है, इनका कुछ ना होए, त का वा, ई आ, ऊ आ, ई इनके इज्जत पानी ना है, ना है।" मतलब, हम इसे थोड़ा उम्र 40 साल होइ गए, हाँ। तो कहा 40 साल के होइ गए, हाँ, ये करता है, बतावा, ऐसे का होए? हाँ। बहुत कैसे आइटम बैठो बा, सब बात ना बता सकी थे हम। हाँ। तो तब हम अपन एहन जुटा रहिन है। और पब्लिक के प्यार और मोहब्बत सबका चुकरिस, तो हाँ। हम जौन है, थोड़ा आनंद आइ गवा। हाँ। ऐसे जौन है हम आपन लगा ही। वही पटीदारिन पर हमरे तो बनाउब चालू कर दीन, जे जैसे बोलत रहन वैसे बनाई वीडियो। जैसे जे बोले वैसे बनाई। हाँ, पूछे न भैया। एकदम। अच्छा, जौन पटीदरवे, रुक जा। अच्छा, ये बताओ, जौन पटीदरवे पहिलवा बोली बोलत रहे, अब का सिचुएशन है, अब का करत? अब आप सबके दया से हमरे पब्लिक जैसे हमारे करती है, तो वो हिसाब से अब सबके कुछ मुँह बंद होइगा बा। अब नाय बोलता, बस ऐसे प्यार बनाए रहे हमारे पटीदार सब। और पब्लिक हमारे सब बनाए रहे ऐसे। हम अपने पटीदार को बहुत बहुत शुक्रिया बोलेंगे भैया। उन्हीं की वजह से वायरल हुए हैं। हाँ, मजा लिए थे कम से कम, हाँ, हम लोग मजा ले रहे थे, लेकिन उन्हीं की वजह से पब्लिक ने इतना पसंद किया, उन्हीं की वजह से वायरल हुए। उनको बहुत बहुत शुक्रिया भैया, बहुत बहुत धन्यवाद। ऐसे आप सब भैया वीडियो हमारा सबको लाइक करते रहें, सपोर्ट करते रहें। बहुत बहुत धन्यवाद। अच्छा, ये बतावें कि जौन है वीडियो बनावे में है, मतलब कि दुविधा कहाँ है, संघर्ष, मतलब कि जैसे आप बताएं कि कुछ जने मजा लेत रहे, बोली बोलत रहे, ठीक, ओके बाद और कौन कौन दिक्कत आई, या मतलब कि घरे वाले रोके तो नहीं कि ई सब ना करा, अपन की काम करा? अरे भैया, मेरे पिताजी बहुत गरियावत रहे हमका। बहुत गारी देहे, बहुत गारी देहे, लेकिन हम कही नाही, अब ना हटब हम। अब वायरल होत ही, अब हम कहूँ जाब ना, हम यही बनाउब। अच्छा। हाँ, बहिनो गरियावत से पिताजी मेरे। लेकिन अब यही 15 दिन से चुप हो गए, कहे साले जा मरा, जो मर्जी तौन करा, हम कुछ ना कहा। तो पिताजी का वीडियो ना नहीं देखाया कि देखा हम स्टार बने वाला ही? पिताजी हमरे देखा था, हाँ। हाँ। ऐसा है भैया, पहले तो बहुत गाली मिली, लेकिन अब भैया धीरे धीरे सब कहा बनाओ भैया, जब वायरल होता है उन्हों देखें। अब हम आपको सच्चाई बताएं, हमारी वीडियो पहले सब लोग देखते थे ना, तो जैसे वायरल नहीं थे, तो सब लोग पसंद नहीं करते थे, मतलब पीठ पीछे बहुत बुराई करें। अब हमारे कई रिश्तेदार का भी फोन आने लगा है, जो मुझे मतलब पसंद नहीं करते थे, वो भी फोन करते हैं, का मतलब अब वीडियो के बारे में बात करते हैं। तो मतलब ऐसी ऐसी चीजें हैं, जब मनई आदमी आगे बढ़ता है ना, तो सभी लोग उसका मतलब साथ देने लगते हैं फिर। अच्छा। ऐसे ही लल्ला के साथ में है। लल्ला के पिताजी खूब डांटते थे, अब देखो सपोर्ट कर रहे हैं। अब हम लोग की पूरी फैमिली सपोर्ट करती है। और कई सारी वीडियो मिलियन पे गई, तो इस वजह से सारे लोग अब सपोर्ट भी, गाँव के लोग भी सपोर्ट करते हैं। जौन पहली वीडियो आप सबके वायरल भय, हाँ, हाँ। वो कैसे वायरल भय? काका जी से पूछे। हाँ, अच्छा। भैया, ऐसा है, जैसे पटीदारे सब जलत रहे। अच्छा। तो एक ठी हमरे बगले खिया एक घर बनत रहा, मकान। तो ओपे कुछ दिमाग आवा, सोचिन, तो हमरे बेटवा रहे हैं, तो हम कहीं चला यही बनावा जाए। तो घर बनत रहा, तो हमारा एक डायलॉग रहा हुआ कि पटीदारे घर बनता है, जियरा में आग लाग जाती है। ये मना कहता है का ढकेल दी खंभवा। तो इहो नौ कहे, हाँ काका सही कहता है। उहे जलन हम जौन है, जब पटीदार जौन जलत रहे, उ जलन पे ओपे हमरे दिमाग में आवा है। तो वही के ऊपर से हम वीडियो बनाए, सबसे पहली वीडियो उहे वायरल भई। हाँ। मतलब 8 घंटा मिलियन पहुंची ही उ वाली वीडियो। हाँ, सबसे पहली वीडियो। अच्छा, पहले काका आए हैं बेटवा? नहीं, सबसे पहले तो हमार बेटवा शुरू करी सर। अच्छा, वीडियो ना के बात। हाँ, वीडियो ना बनावे मा सबसे पहले ये शुरू करे हैं। अच्छा। और तो पहले हम ही नाइन है। अच्छा, मतलब कि वीडियो ना के बात, तो ये आए। वीडियो ना के बात होती है। हाँ, नहीं, वीडियो ना मैं यही पहले भाई शुरू करे हैं। अच्छा। नेव रखे वाले हमारे बेटवे हैं। अच्छा। अब ओमा के बाद फिर सब ऐसे बनावत रहे, हम तो ना रहत रहे। हाँ। तो धीरे धीरे कहे, "काका, तू ही हमको शुरू करा।" तो बोले गए, तो पहले आदमी कम पसंद करत रहा। तो धीरे धीरे गाँव वाँव में मजे मजे बढ़त बढ़त हमार आवाज सबका थोड़ा अच्छी लागे लाग। तो वायरल भय, फिर वही मेहनत करे लागिन, तो और थोड़ा बढ़ा, तो तब जाके वो वीडियो वायरल भय, पटीदार वाली। पैसवा कुछ आवा कि ना आवे? नहीं भैया, देखा, पैसा वैसा के ताई बहुत मैं परेशान ना है ना। हाँ। एमा खाली ये है कि चार मनई हमें जानत है। हाँ। और सबका अच्छा लागत है वीडियो। अच्छा। और उनका हँसी मिलती है, उनके टाइम पास करता है। हाँ। सबसे ज्यादा परदेसी हमसे बहुत खुश रहते हैं। हाँ। कि गाँव के हाल चाल उनका पूरी मिलती है। अच्छा। पूरा परदेसी सपोर्ट करता है, गाँव सपोर्ट करता है। हाँ। और कोनो एमा पैसा वैसा कोनो बात नहीं ना। अच्छा। सबके टाइम पास हुए, बस हँसत रहे, खेलत रहे, मच रहे, गच रहे। हाँ। ये चाहित हम। अच्छा, दादी के बड़ा वायरल भा है। दादी, हाँ। एक दाई अपन डायलॉग वो बोला तो। हाँ, भगवती काटू। ले भैया, ये दादी, दादी दादी भगवती तहलका मचा दी भैया, देखत हैं। हालांकि दादी के जौन है वीडियो काफी वायरल भा है, लोग काफी पसंद करे हैं। और देख सकत हैं, वीडियो में बेटवा पहिले आवा है, काका बाद में। काका के बेटवा से हम बात करावत ही। हाँ। ये चैनल के प्रमोद दुबे जी हैं। ये बताओ कि जैसे यूट्यूब चैनल आप नहीं शुरू कर रहे हैं, तब आप का करते रहे? भैया, पहले हम ट्रिपल IT Allahabad में हाँ। सेंट्रल गवर्नमेंट की यूनिवर्सिटी है, हाँ। वहाँ जॉब करते थे यूनिवर्सल डिजिटल लाइब्रेरी में। अच्छा। भैया, वो जॉब में समझ नहीं आवा, हम जॉब छोड़ देहेन। अच्छा। फिर ओके बाद अपने गाँव में आइन, थोड़ा बिजनेस करेन। हाँ। फिर भैया, ओके बाद हमका यूट्यूब में अपन थोड़ा धीरे धीरे वीडियो बनावे लागे। अच्छा। फिर चैनल बनाएन। अच्छा। फिर फेसबुक पेज पे चैनल बनाएन। हाँ। फिर धीरे धीरे वही पे भैया वर्क करे लागे। हाँ। पूरे घर एक परिवार के लेके भैया, मतलब, वीडियो बनाइत है। हाँ। और धीरे धीरे वही में भैया सफलता मिलती है, धीरे धीरे वही में भैया जुटा है। हाँ। वीडियो बनावत है। अच्छा। बाकी देख लिए, ये लल्ला है, इनहू क वीडियो काफी वायरल है। देखी तो, ये अक्सर पड़ी लकड़ी लेत रहत हैं, देख रहा है। भैया, कहाँ पड़ी लकड़ी ले ले हैं? भैया, थोड़ा मजदूरी कर ली थी, हम जाए जाए के। अच्छा। तो लकड़ी लावत रहे सिमरवा। अच्छा, मतलब तो लकड़ी ला के। हाँ, तो लकड़ी यहीं पे ऊपर गिर गया। मतलब पड़ी लकड़ी आल। हाँ। चले, ठीक है। ऐसा है भैया ना। इनके हंसत खेलत, हंसती खेलती इनकी टीम है। हाँ। ऐसा है भैया, हाँ। इसमें जितने लोग हैं, हाँ। डेली कमाने वाले हैं। अच्छा। मिडिल क्लास के हैं हम लोग। अच्छा। बहुत ज्यादा हाई फाई नहीं है हम लोग, बस भैया ये भी थोड़ा मजदूरी करते हैं। काका जी इनका खाने का है, हाँ। खाने का जो लेते हैं, अच्छा। और इनका थोड़ा मतलब ट्रेवल्स का है। अच्छा। और काका जी खुद बोलेरो है, हाँ। उसमें ड्राइविंग करते हैं, और दादी जी हमारी जो है, किसानी करती हैं। अच्छा। तो ऐसा नहीं है, सब लोग, सब मिडिल क्लास के हैं। अच्छा। तो हम लोग ऐसे ही अपना चला रहे हैं सब लोग। चलिए, अच्छी बात है, सबका जो है सहयोग और प्रेम जो है मिल रहा है। बाकी जो है हमने सोचा कि इस समय हम पीके अवधी कॉमेडी को दिखाने का प्रयास करते हैं कि किस प्रकार से इन्होंने काफी कड़ी मेहनत से जो है लोगों को फनी कंटेंट बना के लोगों के चेहरे पे मुस्कान लाने का प्रयास किया है और मिलियंस में व्यूज आ रहे हैं। बाकी आप क्या कहना चाहते हैं, दर्शकों को क्या संदेश देना चाहते हैं? सबसे पहले हम आपको बहुत धन्यवाद देना चाहते हैं। अभिद्वंद जो न्यूज नेशन है भैया, जी, जी। आपको बहुत बहुत शुक्रिया भैया हमारा इंटरव्यू लेने के लिए। अच्छा। और दर्शकों को तो यही अपील है भैया, हम सब मिडिल क्लास के आदमी हैं भैया, और वीडियो भैया पसंद आवा करे तो लाइक, कमेंट, काका? हाँ, लाइक, कमेंट, शेयर भैया, हाँ। और फॉलो भैया सभी करें। का कह दिया करें? दादी आवा, दादी आवा, दादी आवा। और दादी, दादी हमारे। और दादी हमारे, भैया इनके वीडियो सब लोग देखा करें, बहुत बढ़िया बनावत ही। बहुत बहुत शुक्रिया भैया आपका। चाहते हैं दर्शकों से? भैया ये कहते हैं कि और अरिद्वंद। अरिद्वंद हाँ। चैनल आए आपके ना, हाँ। भैया इन्हों सपोर्ट करें, हाँ। जमीनी से जुड़ा हुआ है, हाँ। हर खबर खोज खाज के निकाल के लाइक डालत है अपन चैनल पे। हाँ। ये पे बहुत सपोर्ट करें, लाइक करें, फॉलो करें, हाँ, कमेंट करें। हाँ। अच्छा। इनके सहयोग करें। बाकी दर्शकन का जो ना है, फिर से जो है फनी वीडियो जो है कब मिल जाए? बस भैया आज एक कल से मिले लागे। अच्छा। आज शूट होए। अच्छा। हाँ, ओमा थोड़ा टाइम लागे शूट करे में। अच्छा। 2-3 घंटा लाग जाए, फिर एडिट होत है। अच्छा। हाँ। चले ठीक है, ये फिर जय हिंद बोल के विराम कीन जाता है। जय हिंद दोस्तों। जय हिंद, जय फिर भारत। मिलते हैं अगर